कुछ समझ ना आवा। बाबू कह दिन टेंट वाले के देखा, खाना वाले के देखा, जयमाल वाले के देखा, केका केका देखी, कुछ हमरे समझ में ना आवत बाटे। का बताई, सुबेरे से तो खाए पिए कुछ मिला ना आए बाटे। कैसे रे झुनझुनवा सारे, ते बैठा है रे? तैं का टेंटवा वेंटवा ना बान्हे बा का रे? गुड्डू, दिमाग हमार ना खराब करा। का है रे, का भई बा रे सारे? अरे देखबा सार, पड़वा एक पड़ा भाई। कहाँ रे पड़वा? कहाँ रे? अरे हमार का एक मतलब, वहाँ देखा, वहाँ देखा सार, पड़वा एक पड़ा भाई। अरे बेटा बुद्धू, ये हमरे बारे में बात करत हईं। अरे फुफ्फा, तू हियाँ का करत है राजू? अरे बेटा, हम देखभाल में आए रहे यार, लेकिन ये साला टेंट वाला बा हमार दिमाग खराब करके रख दीस है। सारे का रे झुनझुनवा, सारे हमरे फुफ्फा के सारे पड़वा वड़वा बना दिया सारे। और चल सारे पहले कुल बात छोड़, चल सारे पहले टेंट लगाओ। नहीं, टेंट ना लागे बुद्धू। अरे काहे ना लागे रे सारे? अरे काहे टेंट लगा दी? तेरे फुफ्फा गलत डांस को, उनके गाने पे लगा दी टेंट। अरे ठीक हो, कोई बात है, हम फुफ्फा के हटवा देते सारे, लगा टेंट। अरे यार फुफ्फा। यार फुफ्फा? अरे हम तोरे बाप का जीजा है, आज तक वो हम्मे यार ना कहेन, और तैं उनके औलाद होई के हम्मे यार कहते, तोरे साथे कहिया कंचा खेले न रे। अरे यार फुफ्फा। फिर यार, हाँ? फिर यार। अरे फुफ्फा, गलती हुई गई, तू जा घरे, घरे जा। घरे चला जाई? हाँ। घरे का घरे आओ। ए, इतना जितना साले लड़का है, जब यही आओ तो ही कान में बोलत, "ए फुफ्फा, ए फुफ्फा।" साले हम मदारी बंदर हन का? और ऊपर से साला ई बार टेंट वाला दिमाग खटकाए है साल। बुद्धू, हम कहा थी अपने फुफ्फा के यहाँ हटवाए ला, और ना तुम अपन टेंट लेके चला जा, तोहार बियाह ना हो। लेके तो चला जाबे, हाँ? तोरे इतनी औकात बा साले, यूट्यूब पे वीडियो देख के साले तू बवंडर काटे। तोरी ऐसी, ऐसी करो साले। तोरी इज्जत ले लेबा हमार, मार के बस साले रेल दे। अरे हे फुफ्फा, अरे यार हमारी इज्जतिया कैसे हो, टेंटवा अगर उठा ले जाए राजू। ई टेंट लेके चला जाए। अरे लइके चला जाए तो का कहिए बा? मार के 24 घंटा ताई बुक करे है, एक एक पल्ला अगर न जोड़ दे है तो मार के न कुछ कचूमर निकाल ले हम तू इनका। पहले ये बतावा, अगर ये हम ना लेके जाओ टेंट तो का इनके पिछोड़ा पलवा लगाई? पिछोड़ा। अरे फुफ्फा, यार झगड़ा न करा यार। फिर यार, फिर यार, हाँ? यार, यार, तो मार के तबड़िया जब हमार कोनो इज्जत ना ना का? ए फुफ्फा समझा, अगर तुका बहुत इज्जत लिए खोए ना, जा हमरे बाप से इज्जत ले, ये दिमाग ना खा करा हमार। से चला जा यहाँ से। यार लौंडा गुस्सा गया है, निकल लेने में भलाई। ठीक बा, हम जाते अपन टेंट वेंट लेके। अरे तई कहाँ जाबी रे? सारे पूरा टेंटवा पर्दा के लगाई रे? जा पर्दा लगा पहले। पर्दा ले, ए, पर्दा उठा रे सारे। लेके जा लगा का। और नहीं तो बात तुमको मार के तोड़ दे। ये पर्दा लेके जा कुल और लगा सारे पहले। 5 मिनट के अंदर लाके हम लौट के आवत हई। हाँ, ठीक बा, लाके। आवत हई।